यह देखा, बुढ़ंचा बैठी गौनई गावती हैं। अम्मा, ए अम्मा! का बा रे दखिनाही? हे अम्मा, आटा खतम होइगा, रोटी बनावे क तिनचो आटा बाय नाय। जत तेरी मेहरारून के भला हुए। का रे, इहू दुनिया बनावे भर का नाय बा आटवा? नाही, एकदम खतम होइगा, एक्को कटोरी आटा नाय ना। जत तेरी मेहरारून के छई हुए, तोहरे सहूरन में आग लागे। का रे दखिनाही, आटा खतम होइगा त ई का रे? ई तसला वसला के तू लेके आए है ते? तसलवा लेके हम आयन है, हम गएन जाके ले आवा केहू किहाँ से आटा, ये दुनिया बनावे भर का। जत तेरी मेहरारून की जाति का भला हुए। का रे दखिनाही, अब जाई हम दूसरे किहाँ आटा और पिसान मांगे? अपने राजे केहू घरे कुछ मांगे ना गएन। अब तोहरी सबकी जाति चली हम घरे घरे झुझुआई। हे अम्मा, लावे क होए तो लावा, नहीं तो उहे दाल भात चुरक धई देबे, उहे खइहे कुल घरे। लाए के ना देबू तो हमरो गर्जी नाय बाटे, हमहू ना बनाब रोटी फोटी। का रे दखिनाही, मर्दे खेती काम करिहे तो उहे दाल भात खइहे, संझा सुबेरे फरुहा कुदार भजिहे तो दाल भात खाए के ताकत होए? बतावा बहिनी, तोरे सब जनी बतावा, सुबेरहिन से घर के मनसेधू सब गा हैं खेते, कुआ नारी गोड़िहे, फरुहा कुदार भजिहे, तब उनके सबके भूख ही न लागे? और बतावा बहिनी, खेते में खट के अइहे तो इहे दाल भात खइहे? बतावा बहिनी, भला दाल भात खाए जोर जांगर हुआ थे? इनके सब जनी का बाटे, ये घरहिन में घुसुर मुसुर करे और सोझे खाना पीना ना बनाए के दे पइहे। का रे दखिनाही, ई बताओ, का रे दखिनाही, ई बताओ, जब एकदम से चुक जात है, वराए जात है आटवा पिसना, तब बे तोहन के ख्याल हुआ थे? दुई चार दिन पहिले ना बताए पउतू कि आटा खतम हुए वाला बा? हे अम्मा, हमहिन का पकड़ पकड़ ना करा, एका जान लिहू। बताए तो रहन, बताए तो रहन ललका जिज्जी से। कलिहे तो कहन है कि जिज्जी आटा खतम हुए वाला बाटे। अच्छा, कलिहे बताई हू, बड़ी जल्दी बताई दी हू, कलिहे बताई तो। जा तेरी मेहरारून की जाति के भला हुए, उहे निहारी बा तोहरे सब जनी के। गैड़े आवे बारात, तो समधिन के लागे हगास, वही महके तोहरे सब जनी हयू। राम जाने बहिनी, तोहरे सब जनी से हम कहत हई, हमरे सबके जुग जमाना रहा हा, जांते में गोहूँ पीसे के परत रहा जांते में, और काड़ी में चाउर कूटे के परत रहा पहरुआ ले ले। 3-4 बजे उठी और कूट पीस के डेहरी में भरी भरी धई लेत रहन डेहरी में। और इनके सब जनी का तो कूटे के परत बा और न तो पीसे के परत बा। दरावा पिसावा पाई जाती है मशीनी पर से, तब्बो होश ही नाहीं रहत कि घर में केतना राशन बा, कब खतम होए, एक पैसा के तेरज नाहीं रहत इन्हन मेहरारून के। मार तो जीव कचाए गवा इन्हन के सहूरे पे, राम जाने का जनी का इनके सबके माई दादा सिखाए पढ़ाए पठाए हैं। ललकी कहाँ गई रे? दखिनाही, ललकी कहाँ गई बा ललकी? का जनी हम, वही बहरवा सरिया में गोबर ओबर काढ़त होइहे। बुलावा का, बुला जल्दी, अब्बे वनहू भद्दर हम उतारी थी। अब बनी, अब्बे बुढ़िया ललका जिज्जी का चार बात सुनाए, तब मजा आए। का करत है रे दखिनाही? तैसे कहे ललकी के बुलाओ। बुलावत है, मैं बुलावत है। हाँ, बुलावत है। ललका जिज्जी, ए ललका जिज्जी, का वा रे दखिनाही? आवा, आवा, तुहका अम्मा बुलावती है। अच्छा ठीक बा, आवत है। का भा रे दखिनाही? का भा? आवत बा कि नाहीं आवत बा ललकी? आवती है अम्मा, आवती है। का बा दखिनाही? केथू ताई अम्मा बुलावती है? का जनी, पूछा जिज्जी। का बा अम्मा? केथू ताई बुलाई हू? आई गई हू? का रे ललकी, कलिहा दखिनाही जब तैसे बताई सी कि आटा नाई बा, तो गोहुआ पछुआर बनाई के दे नाई पाए हू चक्किया पे, पिसाए उठा हुआ त। कहो अम्मा, ई बतावा, कलिहा रतिया 6-7 बजे हमसे बताइन ही कि आटा खतम होइ गवा बा, तब का करी? रतिया में हम चक्की होइ जाई कि पीस कूट के धई दी? और इनसे तो हम कहे रहन है कि चमेलिया काका अइहैं तो भूसा मा से गोहूँ निकलवाई लियो, सुबेरे गोबर पानी कइके छुट्टी पाउब तो पछुआर बनाइ के पहुँचवाई देब मशीनी पे, पिसाई के आई जाए। दुई जनी हयू और दोनों जनी अगिया बैताली हा, मैं तुहका कहा और तू उनका कहा, कौनो कामे के तेरज नाई रहत तोहरे दोनों जनी के। तोहरे दोनों जनी से भले तो लुटावन का पतोह बा, अकेली नी बा। गोबरो पानी देख लिया थे, कोयरो पाती देख लिया थे, और घर के खाना पीना, गेत गेदहरा सब सवाचे रहा तू। और तोहरे दुई जनी यहाँ, तब्बो एक्को काम ढंग से होई नाई पावत घर के। एतनी तोहरे दोनों जनी के मगर मस्ती होई गई बा। सुबेरे चाय बनावे जइहे तो कहिहे चाय पत्ती चुकी गए, दाल चुरावे जइहे तो कहिहे दाल खतम होई गए, सब्जी बनावे ताई कराही चढ़ाई दइहे तो कहिहे मसाला नाई ना। तोहरे दुई जनी मेहरारू हुआ कि मेहरारू के पूछी। और घर के पतोह है, जब घर में एक दुई रोज के सामान बचा रहा थे, तब्बे बताई दिया थी कि हाँ, ई चीज खतम होई गवा बा। और तोहरे दुई जनी, जब आटा के टंकी साफ होई जाए, तो कहबू आटा नाई ना। जब चौरे कोड़ा खाली होइ गए, तो कहबू चाउर नाई ना चुरावत ताई। मारे है उबियाए दे हो दोनों जनी। अब बतावा, आटा नाई ना एको मुट्ठी घर मा। चली है अबहीं हमसे बतावे, तो चली हम आटा होइ जाई, हम इनका पोए पाथ के धइ दिया। यतनी लापरवाह तोहरे दुइ जनी है ना कि जौने के जवाब नाई। हमें ना बोला, एका बता दिया था अम्मा। यही सही हम बहिरन बहिरे रही थी, गोबर पानी करी, घास पात लाई, तब हमें कौन पता कि घर मा काव घटा बा, काव बढ़ा बा। हाँ, हाँ, एकरे माने हमइन सबसे बेकार है, हमरे कुल गलती बा। हम खाना बनाई थी तो हमइन कुल चीज का ध्यान रखी। आखिर दखिनहा, खाना पीना तुहिन बनावत हू, तो तुहिन तो जनबू काव घटा बा, काव बढ़ा बा। हाँ, हमरन कुल गलती है ये बाटे, बनौबो खवौबो करी और चली सब चीज देखबो करी कि काव बा, काव नाय बा। सबसे जाए जाए बताई कि ई नाय ना, ई नाय ना, जाए जाए ले ले आवा। काहे ना बतौबू, काहे ना बतौबू? जब जवन चीजिया घटे वाली रहे, बतौबू तब तो आए घरा मा। ई सब अंतर्ध्यानी भवा है, जान जइहे कौन चीज घटे वाला धइ देइहे। जब हुआ तब कुल घरे हमहिन का चूतिया फांसे रहा थिन। मर मर मांजी धोई बनाई खवाई सबका, ऊपर से चार ठो बतियो सुनी। सुनबू है ये, सुनबू है ये, वैसे तोहार सहुरवा बाटे। हाँ, हाँ, हमरे सहुरवा खराबा बाटे और सबका बहुत नीक बा ना। चुल्हिया में तू रहा थू तो दूसरा के कहे जाए? के कहे दूसरे का? दुई चार दिन भर का सामान रहे, तब्बे न बताई दिया करा कि ई चीज घटे वाला बा। सोचे रहन, अब्बे ललका जिज्जी के झारे बुढ़िया, लेकिन ई तो भतार काटी हमरन पीछे पड़ गई। का बात हो, गुनुन गुनुन करे लागी? कुछ ना अम्मा, कुछ ना, कुछ ना कहत है। तब फिर खड़ी होइके टुकुर टुकुर लखाना हमका दोनों जनी। जा जल्दी से कुली काम छोड़ के, अब का पछुआर बनाए के, यही लागे चक्की पहुंचावा। ये जूनी लाइट रहत है, गुलाम का चक्की चलत होए वही, और पिसाई का जाए गेहूं। जबले मर्दे आवे खेते से, तबले रोटी वोटी बने के धइ दिया। खबवा बनाई और चली गोहुआ धनवा पछोरी हमहिन। एक बात जान लियो अम्मा, हमरन कुल गर्जी नाय बाटे। जा वहीं गोहूँ वहूँ पछोरा, जेकरे गर्जी हुए, उ जाए पछोरे गेहूँ धान। गेहूँ पिसाए के आए जाए आटा, तो रोटी बनाई दियब। हम गोहूँ वहूँ पछोरे ना जाब। काव कहे रे दखिनही, काव कहे? गोहूँ न पछोरोबू? अटवे नानत के थुक रोटिया बनाउबू? जब आए तब बनाउब। हाँ, तबले वाला के चला तू सोवा। सोई चाहे जौन करी, उसे कौन मतलब बा केहू से। अच्छा, तू अलर के सोवा और ललकी चले अकेले गोहूँ निकारे भूसा मा से, ओका पछोरे बनावे अकेले, और मिलके बनवा लिए तो जल्दी ना हो जाते। कब अकेले वो निकारे और कब पछोरे, तो कब चक्की जाए और कब पिसाए काए, कब तू रोटी बनाउबू? जब आए तब बनाउब। तही से तो हमार जीव कचाए ग बाटे। ई हियाँ कवन अदालत चलत बा दादा? का रे अम्मा, खाए वाए के नाय बना बा आज? और ई कवन विधानसभा के बैठक हुअत बाटे? आ गया, आ गया कमाई के। ये देखा अपने नानी के, कौनो बात मानती नाई, कौनो चीज से कहा तो टपर टपर लड़त है। एका समझाए दिया, अपन सहूर दुरुस्त कइ लिए, नहीं तो हमार जौने दिन खपड़ी खराब होए ना, इनका हम ठिकाने लगाए देब, एका बताए दिया थे। काव भा रे दखिनही, काव भा? काव भा रे दखिनही, काव भा? अम्मा के सुख ताई बोलती हैं। हाँ, अब तू हमहिन का बोल्या? हमहिन बनौबो खवाबो करी सबका, हमहिन चली धानो गोहूँ पछोरी। भैया, इनका हम कहन, जा ललकी के साथे गोहूँ पछरुआए ले, आटा नाई ना, और जल्दी से पिसा के चला आवे, रोटी बनाई दे। ये कहती है, हम ना पछरुआब गोहूँ। का रे दखिनही, काहे ना पछरुआ लेते गोहूँ? हमका चिल्लाया ना, एका हम बताइ दिया थे, हम ना पछुरब गोहूँ, ना पछुरब, ना पछुरब, का करबा? हरामजादव, तू जबान लड़ावती है, काहे ना पछुरबू गोहूँ? ना पछुरब, हमरन कुल गर्जिया नाई ना। यहमा गर्जी वाली कौन बात बा रे दखिनही? अरे घर का काम हुए, मिल बांट के कइ लेबू, जल्दी होइ जाए। तुमका भगवती माई पकड़े, तोहरे गर्जी हुए तुहिन जा करा, हमरे गर्जी नाई बा, हमका नर्राया नहीं है। रह जा हरामजादव, तू बहुत बढ़ी गए हो। लिया, बहुत तोहार जबान चलत है, चपड़ चपड़। अरे रामू, अरे रामू, ई हैया काटा हमका मारत बा। ये मोटकऊ हथियो हमका मरवावती है अपने नाना से। अरे रह दिया भैया, रह दिया ना मारा, रह दिया, हम जाके पछोर लेब गोहुआ अकेले। नहीं भौजी, ये बहुत बढ़ी गए हैं। रह दे सुखवा, रह दे, हाथ ना उठाओ। जे बाती से ना माने, उ मारे से ना माने। नहीं, आज इनका सोझ कइ दियब तब्बे छोड़ब। बोल, गोहुआ पछोरबी कि ना पछोरबी? रह दिया ना मारा, जाते ही पछरुआ लेब। हाँ, अब दुरुस्त भयू, तब फिर जा, जल्दी से गोहूँ बनावा और लेके जाई चक्की पिसाई के लेके आई। फट से गरम गरम रोटी बनावा और खाई सब जने। आज का वीडियो बस यहीं तक दोस्तों। वीडियो पूरा पूरा देखने के लिए आप लोगों का बहुत बहुत धन्यवाद। हाँ दोस्तों, वीडियो देखने में मजा आया हो तो हमारे वीडियो को लाइक और शेयर जरूर करिएगा। और हाँ दोस्तों, हमारे चैनल पर आप नए होंगे तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा। और दोस्तों, वीडियो हमारा आपको कैसा लगा, इसको कमेंट में जरूर बताइएगा। तो फिर चलिए दोस्तों, फिर मिलेंगे कल एक नए वीडियो के साथ। तब तक आप लोग हंसते और मुस्कुराते रहें और कंटिन्यू हमारा वीडियो देखते रहें। तो चलिए दोस्तों, बाय बाय, टेक केयर।